हम और अविनाश आज चलत ही बकैती करी रच के अपने आईटीआई कॉलेज में और तुहूँ से देखावत ही। ई है हमरे आईटीआई कॉलेज के हमार सबके छोट से ग्रुप, ठीक है। और अब तोहई से लिया के चलत ही जहाँ वॉलीबॉल होत है, ठीक बा, सॉरी, वॉलीबॉल होत है। अविनाश पहुँच गए बाटी, वॉलीबॉल ही होत है हमार से के, और वहीं साइड होत है मैच वगैरह, ठीक है। पीछे जौन है वह है मशीन जेका हमसे रोज खोलत ही और रोज बनाई थी, ठीक बा। अविनाश बकैती करे खातिर देखा कैसे हरकत करे बाटे न पे। और ई जौने पेड़ के तरे खड़ा बाटी, ई एक पेड़ के तरे हमसे गुल्ली डंडा खेलत ही अबे। और पीछे है हमरे से एक फूल, अविनाश आपन बार और झारत हैं, ठीक है। और अब आप सबके लिए चलते उधर। ई हन हमरे से के यासिर सर जी, जौन हमें से के एसी वगैरह खोलब बनाब सिखावत हन और देखें अबे तक काम करत हन। सर जी बहुत बिजी हन और हमेशा बिजी रहत हन। देखला अब फिर काम करे जुटी गए। ई है हमार से क्लास, देखला हम आए बाटे और अविनाश आए बाटेन, बाकी सब जने बकैती करत बाटेन। और ऐसे हन हमरे पड़ोसी ट्रेड वाले स्टूडेंट, ठीक है। हियाँ पीआरटी अंकल बैठा रहत हन और बढ़िया से जानता का चलावत हन, फेसबुक, साउथ के मूवी। पीआरटी अंकल कुछ बोलबा? हम कुछ नहीं बोल पाएंगे। पीआरटी अंकल कुछ ना बोल पइहैं, का करी उनकरे मुँह में दही जमी के बाटे। हाँ, गूंगा है। वाला वो जगह है जहाँ कुल लड़िका के पूरा बायोग्राफी लिखी बाटे, पीछे देखा कागज में। और अब हम अविनाश सीढ़ी पे चढ़त ही, देख ले जा, और हम सब अब फ्लोर पे आए के बाटी, अब चलत ही क्लासे के साइड। तो दरवाजे में ताला है, गाड़ी एकर मालिक हमसे बाटी, ठीक है। अविनाश ताला खोलत है ना, एकरे बाद चलत ही अपने से अंदर। क्या है हमार से के मेन क्लास, और देखा हमार से क्लास कितना साफ है, दुई जने के बैग है, और ये क्लास इतना साजी बाटे, इतना साफ बाटे, जैसे कि दुल्हन कौनो नई नवेली। और बगलिए बाटे नहीं विकास, और इतना बकैती करत है ना, काऊ कही अब कुछ कहे लायक ना बाटे। और अब हमसे चलत ही नलका पे और आप सबके दिखावत है। आइ के बाटी अब नलका पे पानी पिए और वो पियत बाटे ना, और हमसे हियाँ ब्लॉग बनावत है, वो चलावत हैं बड़के भैया। तो पीछे ही सब लिखा बाटे कि केकर कौन ट्रेड है, कब से चलत है, कई साल का है और काउ काउ करबा तब तोहई उ सब ट्रेड मिले। हम और अविनाश आपसे मिलते हैं अगले ब्लॉग में, तब तक के लिए धन्यवाद। चैनल को सब्सक्राइब करा और ओकर बाद सपोर्ट करा।